आप सभी के नमस्कार और हर हर महादेव। जब देखत हैं आप सब कि सावन के मौसम चलत बा और मौसम इस समय बड़ा सुहावना बा। पीछे देख सकत हैं कितना बादल और घना घोर चढ़ा बा। बारिश तो लगभग रोजे थोड़ बहुत होत बा, लेकिन जौन हिसाब से चाहे, हिसाब से बारिश ना होत बा। अब धाने के सीजन रही नाते हम आप सबकी वीडियो बनाए के कुछ भेजे के प्रयास नाई किहे, काहे से धान इतना लगावे के रहा कि थोड़ा सा मेहनत ज़्यादा हो के। पीछे आप देख सकत हैं पूरा धान लगा बा और ओकरे पीछे जहाँ तक आपके थोड़ा देखात हुए हरियर हरियर टाइप में, वहाँ तक पूरा मेड़ी आप देख सकत हैं, वहीं तक पूरा धान लगा बा। तो खेती के प्रक्रिया रही नाते आप सबके बीच में एको वीडियो शेयर ना कर पाए हम, लेकिन अब हमार हर वीडियो आप सबके मिलत रहे और आप लोग ज़्यादा से ज़्यादा हमें सपोर्ट करे के कोशिश करा करें, काहे से कि हर आदमी एक दूसरे के लिए ही कुछ ना कुछ करे के प्रयास करत है। हम सोची था आप सबके बीच में एक अच्छा कंटेंट हमेशा ले आओ के पेश करी। तो इस समय हम अपने पाही बाटी, आप देख सकत हैं, और बरसात के मौसम के नाते पूरा एकदम घास, एकदम हरियाली, पूरा एकदम हर जगह बाटे है। तो भगवान भोलेनाथ के दिन है और भगवान भोलेनाथ की कृपा बा कि हर चीज़ बहुत अच्छे से आप सबके आशीर्वाद से चलत बा। पीछे बेल के पेड़ देखत हैं, इमे हरा पत्ता आई बाटे, लेकिन एकर वीडियो के लुक कितना अच्छा लागत आप सबके। तो आप सब भी हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें चैनल के, ताकि हम भी आपके माध्यम से कुछ सपोर्ट कर सकी आप सबके और कुछ आप सबके अच्छे से अच्छा कंटेंट दे के कोशिश करी। एक साथे हमार के वीडियो आज के यहीं समाप्त होत बा। अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मिल जाए और नए टॉपिक पे मिल जाए। तब तक के लिए जय माता दी, जय श्री राम, जय हनुमान और हर हर महादेव।